चढ़ावत रहो, भगवान करे उ निर्वंश होइ जाए, ओकर हैजा पकड़ ले, ओकरे पेट झरे पकड़ ले, पेट झरे उपुआ के। अरे कहाँ चली हो ललका बहिनी? अरे बड़की जिज्जी, हमरे बूढ़ा क कुछ बुखार उखार रहा, तबीयत खराब बा, तो सोचन जाई घसिया उसिया हमहीं काट लेई, ना तो गोरुए का खइहैं। अरे तो तुहाँ घास काटे अपने खेते कोर जाए, तू हमरे खेतवा कोरिया कहाँ जात हियो? अरे जिज्जी, बूढ़ा कही है, वही छेदी काका कहिन उनके खेते में बहुत घास बा, तो जाके वहीं से काट लाओ, घसिया हरियर हरियर बा। जिज्जी, जब भैंसिया खाई ना तो दूधो बढ़ाइ के देई। हाँ हाँ बहिनी, हाँ हाँ बा, जाओ जाओ काट आओ, जाओ। अरे झिनकुआ के माई, आज का बनी वनी ते अस्थिले बैठी है? वह तो तुही का अगोरत रहन कि जातिउ बाजारी सब्जी उब्जी ले आवतिउ, तब कुछ बनत वनत। अरे महंगाई इतना ज्यादा बा, का बाजारे सब्जी ले जाओ, अपने खेत में ढेर कुल कोहड़ा फरा है, या कोहड़ा जाओ तोड़ लाओ और वह कोहड़ा बन जाए आज। अरे जा बूढ़ा, रोज लौकी कोहड़ा से हमार जीव कचाई गा, जातिउ कोनो सब्जी ले आवतिउ। जाओ वही खेत में से कोहड़ा तोड़ लाओ और वह बन जाए, जाओ। अरे बहिनी, हमार तो घास काटे आवे के एक ठो बहाना रहा, ई मोटकनो में के एक ठो कोहड़ा चोरावे आ है, एक ठो तूरी के लई जाब। मोटको का पड़ोसी हुई नाई कहियो कहती कि लाओ एक कोहड़ा दे दे, बना के खाई ले, बस गांव भर में बटिहैं और टाली भर भर ले जाए के मंडी में बेचिहैं, लेकिन एक कोहड़ा देवे खातिर इनका दम निकल जाले, तो काहे न तूर ले। बड़ा हम घास काटे कबो काटे आया ही कि आज काटे अइबे करब। अरे बहिनी, यह बड़का कोहड़वा तूर लियत है कि कम से कम दो टाइम के व्यवस्था तो हो ही जाए। अरे कवन हुआ रे, कवन हुआ हमरे खेतवा में? अरे दादा, लागत मोटकी आई गे भैंसिया, चलो भागी अब। अरे हे माई हे, कहाँ भागत हियो? रुको हम देख ली है, तू ललका हो, रुको तो रुको बताई था। अरे ये बूढ़ी अम्मा, बूढ़ी अम्मा। अरे का हुई गे दादा, लागत मोटकी कोहड़वा तूरे गई रही, सांप वाप तो नहीं काट लेहिस, देखी तो चली के। देखो अम्मा देखो, ई ललकी भतार काटी चट्टनिया, घास काटे के बहाना आए रही हमार कोहड़ा चोरावे, देखो कोहड़वा चोरा के लइके जात रही। और तो कहा रंगे हाथे पकड़ लेन, देखो कोहड़ा हाथ में लिए खड़ी बा। अरे नाई बड़की जिज्जी, तू हमें गलत समझत हियो। जात रहन ऐसे खेतवा में कि घसिया काटे, तो ये कोहड़वा गिरा टूटा पड़ा रहा, तो हम उठाए चली, अब बजले चल के घरा बड़की जिज्जी के दे दिया भाई। अरे तू भतार काटो, तुहें जाही के रहा छेदी काका खेत में, तो मेड़े मेड़े गए होते खेतवा में कि का करे तू जात रहे हो? अरे तू कोहड़वा चोरावे आ रहे हो, हम जानित है। लल्लान रहालू, पता नहीं कितना तुहरे पेटवा के हौदी। अरे तो चटनिया पहले हमार कोहड़ा धर, धर हमरे खेत में धर तो। अरे झिनकुक माई, त नाई जनते, ई आज का चोर नाई हुआ, एकर बुढ़ियो चट्टिन नहीं, यहो चट्टिन, बस शुरुए से चट्टिन। अरे साया ब्लाउज तक अंगना में से गायब हो जात रहा, ई तो खेते कोहड़ा हुआ, एकरे कौन बात है, एका क्या रखाए पाई? अरे बूढ़ी अम्मा, अब यह झूठ फूट तो ना हम्मा लगाओ, हम कही था ना खेते जात रहन घास काटे, और गिरा रहा, हम उठाए चली, अब बताई दिया बड़के जिज्जी, तोहरे विश्वास नाई है। अरे यह चट्टनिया के भतार कमाए कमाए मनी ऑर्डर भेजे, और तबो एकर पेटवा की हौदी की भर ही नहीं जानत। देखो जिज्जी, अब तोहरे सास पतोह बहुत ढेर बोल जात हो, तोहरे लोग कैसे कम चट्टिन है, तोहरे दोनों जने तो चट्टिन है। अब हमरे मुंह से कुछ कहुआओ ना, ना तो अब कुल यही तोहर हम जो चोरी चमारी के कुल अब उगुल दिया। अब तै ढेर बोल ना ललकी, ना तो अब गौवा भर में हल्ला करब कि फलनवा पतोहिया हमरे खेत में कोहड़ा चरावत रही। आ जौन दीदी बहिनी जाए जाए बतुआल चुगलैया दतवैया, अब सब जान जइहैं कितनी नीक है तू, तोहे के अपने दुआरी पर नाई बैठे देई। चल ठीक है, ठीक है ललके, हम मान लिहन कि तै हमार कोहड़ा नाई चोराए, लेकिन जे हमार कोहड़ा चोरावत रहो, भगवान करे उ निर्वंश होई जाए, ओकर हैजा पकड़ ले, ओकरे पेट झरे पकड़ ले, पेट झरे उपुआ के। अरे जिज्जी, तू बहुत आते कह दियो, हम मुंह खोल दी दीत है। तू तो अपने बूढ़ा पैलवा चोरा के बेचे रहियो, तब तो नाई केहू से कही कि हम पैलवा चोरा के बेच के चाट चाउमीन खाएन, बाजार किहन, कपड़ा खरीदेन। का कहे रे ललकी, सही कहा थे का? हमार सही में पैलवा गायब रही, मोटासी चोराए रही, ते जान से सही सही बताए, झूठ ना बोले। अरे नाई हो बूढ़ा नाई, एक चट्टनिया पकड़ी गए बा, तब झूठो सास पतोह हम लड़ाई लगाव देबे। अरे तहार पायल तो सिवाने में गायब भरा, तू जानत हो, हम कहाँ तहार चोराई लेब? और यह कुल करम रही गए घर में अब। अरे घर ही में बूढ़ी बूढ़ा के चीज जेवर चोराई बेच लिए और देश भर का चट्टिन अपना चली ही दूसरे के चट्टिन कहे।